यार, मारे यहाँ एकदम कंपनी वाले परेशान कर दिया, बार बार फोन कर कर। बैठा। उठाइए ना, उठाइए ना। देखा, देखा भैया, हम तोसे कह रहे ना, कंपनी वाले सारे हमका परेशान कर दिए हैं। देखा बे का कहा थे, सुना। हेलो सर, स्वागत है आपका जियो कस्टमर केयर से में। मैं जियो कस्टमर केयर से बोल रहा हूँ। हाँ, तो बोलते ना, हम का तुका मना करे ही? सर, आपके इस नंबर पर वैलिडिटी खत्म होने वाली है। तो ओका हमहू क तो पता है खत्म होने वाली है, का करी, हमहू क पता है। सर, आप इस तरह बदतमीजी से क्यों बात कर रहे हैं? अरे सर, तुमका विश्वास ना है ना, हम हियाँ कमीज ना पहने, बंडी पहने, मन चाहे विश्वास ना होला, मंगरू से पूछ ले। सही कहत हो कंपनी वाले। सुन ले, देखे हमरे मंगरू सही कहत है। सर जी, हमको आपसे बात करनी है, मंगरुआ से नहीं। देखा, इज्जत ही इतने महंग, मंगरुआ सिर्फ हम कह सकी, तू ना, ठीक है? और रही के बात, तो हम तोहार मेहरारू ना ही, जौन तू हमसे बात करता, ठीक है? सर, यहाँ पर आपकी हमारी बात हो रही है, तो किसी और को बीच में क्यों ला रहे हैं? अरे, हम कहाँ केका बीच में लाते, हमरे बगली सिर्फ मंगरुए बैठा है बस, और विश्वास ना हुए, वीडियो कॉल करके देख ले। सर, हमको आपसे कुछ इम्पोर्टेंट बात करनी थी। अरे भैया, हम गाँव में ही, गाँव से यही, हमरे हियाँ टेंट के दुकान ना है ना। सर, हम टेंट की नहीं, इम्पोर्टेंट की बात कह रहे हैं। अरे सर जी, थोड़ा हिंदी में बताओ, हम पाँचवीं में पाँच बार फेल भा ही, हमें पढ़े वढ़े ना आउते। सर जी, हमको आपसे जरूरी बात करनी है। अरे, कौन जरूरी बात करे का? हमार बियाह हुआ तय करावता का? सर, मैं कस्टमर केयर से बोल रहा हूँ, मैं शादी विवाह नहीं कराता सर। तो कौन जरूरी बात करे चाहता है? सर, आप किस नंबर पर रिचार्ज खत्म होने के बाद कितने दिन बाद रिचार्ज कराएंगे? अरे, पहले खत्म तो हुए देबे। सर, आपके इस नंबर पर ऑफर आया है, इसलिए सर कह रहे हैं। बफर आया है? बफर नहीं सर, ऑफर, ऑफर। अच्छा, कौन ऑफर आया है सर जी? सर, आपके इस नंबर पर 179 रुपए में 28 दिन के लिए unlimited call plus 1 GB data free मिलेगा सर आपको। अरे सर, ये तो हम पिछली बार ये कराए रहन, मार परेशान करे हता, कौन ऑफर आएगा है? सर, आपका ये ऑफर रिचार्ज खत्म होने के 2 दिन बाद तक ही वैलिड है। देखा सर जी, हमरे खाए के चाउर ना है ना, दूसरे के यहाँ तो चोराए के लाके हम चावल खाते, ओकरी बाद में तू कहता रिचार्ज कराए ला, कहाँ से हम कराए ले? सर जी, का बताई, कहत हुआ तो है चौरवा बेच के रिचार्ज उचार्ज कराई। सर, हम आपको राशन बेचने के लिए नहीं कह रहे हैं। अरे, तो राशन न बेची त का तो किडनी बेच दी आपन। चलिए सर, हम आपकी बात को यहीं पर समाप्त करते हैं। जियो हेल्पलाइन नंबर में कॉल उठाने के लिए धन्यवाद। आपका दिन शुभ हो। शुभ का घंटा होए, मारा एकदम दिमाग का दही बना था। आज के दिन तो एकदम बेकार है। चलो रखा। रख। देखे भैया, सारे कैसे परेशान करे हैं। वह कहावत यह है, घर में खाने को दाना नहीं, अम्मा चली भुजाने। चला, उठ ली अपने सब घरे। हेलो भैया लोग, स्वागत है आपका हमारे यूट्यूब चैनल यार एंटरटेनमेंट UP 44 में। अगर भैया हमारी वीडियो आप सबका अगर थोड़ी सी भी अच्छी लागत हो तो हमारे वीडियो को लाइक करा, कमेंट करा, शेयर करा और साथ में चैनल का सब्सक्राइब करके बेल का आइकन जरूर प्रेस करा ताकि हमारी नई की वीडियो आप सबके पास तुरंत पहुँचे। भैया, नेक्स्ट वीडियो कौनो टॉपिक पे आवे चाहिए, आप सब भैया बिल्कुल कमेंट करा, सब्सक्राइब करना भाई लोगन। हाँ यार, आप सब यार सपोर्ट करा, हमें सब बहुत मेहनत करते हैं यार। एक लाइक सब्सक्राइब कमेंट करे से कुछ जात ना ना, आप लोग सपोर्ट करा प्लीज यार। कह दे भैया।